परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछन चली है सासु सुहागिन, हिलावे लगी हो कलसा धीरे धीरे। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन, सबको अपना समझना, ये तो सासू है तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। धीरे से पाँव धरा दुलहिन हो, बाजै ना पयलिया। धीरे से पाँव धरा दुलहिन हो, बाजै ना पयलिया। चलो, होइगा परछन वरछन, लै चलो भीतरे दुलहिन का। वैसे काकी, कहै परे, पतोहिया तो बड़ी नीक पाए है। राम धे, बड़ी सुंदर पतोह बाय। लियो बहिनी, दुलहे रामा तो पहिले चला गए। चला हो दुलहिन, तू चला भीतरे मा। बूढ़ा ना कहीं नहीं एक्को आखर कि चला दुलहिन। चला दुलहिन, चला। का रे, मिल गया तहीं का खुशी? कइ लिहा अपने मन के? आई कहत तो रहा बड़ी नीक बा, बड़ी सुंदर बा, और बड़ी अमीर बा, पढ़ी लिखी बाटे। और कहत तो रहा वकै बाप बहुत अमीर है, जवन मांगबू तवन तवन देइहैं। अब ये फ्रिज दे दीन, कूलर दे दीन, बस होइगा? आई कहत तो रहा चार चक्का गाड़ी देइहैं, तवन दुइयो चक्का गाड़ी नाई देहे। बियाह से पहिले तो बहुत हाँकत रहा ससुरारी के, लइ लिहा मजा, पाइ गया। अब बोलते काहे ना, मुँह बान्हे खड़ा कावा है कि सुनाते ना, कनवा में ठेठी परा बाय? अपने बिटिया की इतना बढ़िया रिश्ता हेरे रहन हम, इतनी सुंदर लड़की रही और जवन बाय, जवन मांगते हैं तवन पउबो करते हैं। अगर वही लड़की से बियाह भवा हुआ त राम धे, कहत है अब तक दान दहेजे से अपन घर भर गवा हुआ था। अरे कहत है वकै बाप इतना सामान दे देते, इतना सामान दे देते ना कि तोहरे घर ही ना आमात। मुला त का करी, चूकी गए तोहरे जाती। मुँह मांगा सामान कुल चीज मिलत, मुला त का करी, तोहरे अकिलिया पर्दा परा रहा। इतना समझाएन भैया, ना करू, ना करू, मुला तब अपने मन के करबा, हमार बात यो दकाव दकाव। अच्छा अम्मा, बस कर कहत हई, अब जवन होइगा तवन होइगा, जवन मिला तवन मिला, शांति रखा। धीरे धीरे वकरे बाप से कुल मांग लियब जवन जवन हमें चाही। अबही हमका जाने काम है, कौनो पागल वागल ना होई हम। धीरे धीरे कुल मांग लियब एक्का महीना में। अच्छा, कैसे कुल मांग लेबा, कैसे मांग लेबा तू कुल? अरे माई, अबही त मुँह बंद रखो, ते खाली देखत जा। ठीक बा, तो ठीक बा, देखब। इतना बढ़िया हमार लड़का, बतावा, दान दहेज कुछ देबे ही नहीं करे। आन लड़की हुआ तो अबले का दान दहेज से हमार घर भरी गवा हुआ तो कुल। अच्छा ठीक बा माई, अब हम जाते सोवे, हमार दिमाग खराब होई गवा। अब तू जा, खाना वाना खाए के सो जाए। हम गाड़ी वाड़ी के ज्यादा सोचे ना, हम कुल मांग लियब धीरे धीरे। इहे खाली कूलर और फ्रिज दे के उल्लू बनाए ले गए, पागल समझे हैं हमरे बेटौना का। अब बतावा ले बहिनी, ज्यादा कुछ ना दीन तो कम से कम दुई चक्का गाड़िया तो दिए करा, हाँ? चला फिर ठीक बा बहिनी, अब बेटौना कहे बा धीरे धीरे मांग लियब कुल। बहिनी, हाली हाली खाना वाना बनाई लियो, हमारे मनसेधू क जाए के बाय ड्यूटी। अरे दुलहिन, कहाँ गई काकी? अब का जानी कहाँ गई हो चाची। हम कहन लावा हाली हाली नहाए धोए के अपन खाना वाना बनाई दी। हाँ, नहीं तो वनहु के जाए के बाय ड्यूटी, देर वेर हो जाए तो और चार बात मिले। अरे बहिनी, मुला तोहार बूढ़ा गजब या है। अरे दुलहिन, अब आज तोहार ससुराल में पहिला रसोई आटे। अब तोहरे बूढ़ा के नाई चाही कि कुछ मर मीठा बनवाई लिए सबसे पहिले पहिले। अब बहिनी, तोहर बूढ़ा कौने विधि के हुए, ऐसे छोड़ छाड़ के चली गई? अरे तो काव करी चाची, सबेरे उठन तो देखत है केहू के पता ही नाई ना, केहू हइये ही नाई घर में। हम कहन लावा हाली हाली नहाई धोई के अपन चूल्हा उल्हा बारी दी, बनाई ली तीन ची दाना रोटी। लेकिन ए जीजी, जैसे तू कहत यहाँ ना, ऐसे हमारे सबके वारी हुआ था, ऐसे रिवाज बाटे। जब केहू के नई नबेली दुलहिन आवत हिन, तो उनके हाथे कुछ मर मीठा बनवाई लिया जात है। खीर भवा, सेवई भवा, कचौड़ी, फुलौरी, पकौड़ी और बड़ा हुआ था एक ठो बड़ा। जानी जीजी, यह कुल बनवावा जात है पहले रसोई में। हाँ, हाँ, दुलहिन, ऐसे तो हमारा वरिया हुआ था यहूँ। मुला तो तहार बूढ़ा का जनी कौने विधि के हैं, उनके कौनो पता ही नहीं ना। अब का करी जीजी, सुबेरे उठेन देखत है किचन में कुछ है ही नहीं ना। उहे गाजर वाजर धरा रहा कई दिन के, तो वही गजरी के हलवा बनाए है, भात बनाए है, पूड़ी बनाए है, अब सब्जी छौंकत है। अब जीजी और कुछ नहीं ना, तो हम कहन का करी, अब जवन जवन धरे बाटे तवन उहे बनाई लिया था। हाँ, नहीं तो हमरे उनका ड्यूटी जाए के बा ना, का खइहे नहीं तो ना कुछ बना रहे तो। अरे नहीं, नहीं दुलहिन, कौनो बात ही नहीं ना, सही करियो। अरे दुलहिन, अब नई नई आए है तो तिनची अपने वरिया का गौनई भजनई सुनाई देती हूँ अकाठा वर। ना दुलहिन, गाना वाना जानत हो कुछ? अपने वरिया के सुनावती हूँ अकाठा वर। अरे जीजी, का कहती है, गौनई वौनई हमरे अउबे ना करत, का सुनाई अब? अरे दुलहिन, कुछ सुनौती अब, बियाह चालू भवा बा, बियाहे मा का कौनो गाना, बन्ना वन्ना गीत। अरे दुलहिन, कौनो गाना याद हुए, सोहाना, उलारा, सोहर, बन्ना गीत, कुछ भी सुनाई दिया। अरे जीजी, अब तोहरी कतना हमें ना गाना वाना आवत है। आ जीजी, तोहरे मुँह के गौनैया बड़ा नीक लागत है। अरे दुलहिन, तू सुने यहाँ का हमार गौनैया? हाँ हो जीजी, सुने हइये है, तब बता कहत है। अच्छा चला कौनो बात ही ना, लिया हम एक गाना सुनावत है, सुना। अरे वाह जीजी, सुनाई दिया फिर। गहिरा नदिया हो, गहिरा नदिया, फुलवा हलकत आवै। गहिरा नदिया हो, गहिरा नदिया, फुलवा हलकत आवै। सिर बन्ने के ओ मौरा सोहे, सिर बन्ने के ओ मौरा सोहे। बचाओ मलिया हो, बचाओ मलिया, मौरा भीजै ना पावै। बचाओ मलिया हो, बचाओ मलिया, मौरा भीजै ना पावै। गहिरा नदिया हो, गहिरा नदिया, फुलवा हलकत आवै। गहिरा नदिया हो, गहिरा नदिया, फुलवा हलकत आवै। के कहिस, के कहिस तू कहिया रसोइया में आवे का, खाना बनावे का? ए, बता, बता हमसे, बता के कहिस बनावे का? यह तोहर माई सिखाए हैं, यह सिखाए हैं तोहर माई, यह सिखाए हैं तोहर माई? ससुरारी जाए तो पहले दिन बिना सास ससुर से पूछे से कुछ भी बनाई देबो? हाँ, अरे बूढ़ा, गलती होइगा, गलती होइगा बूढ़ा। रह जा, अब तोहर बताई थी, रह जा तू। अरे दीदी, ई का कह दियो? चूल्हा में लात मार दियो। ताई तो पहले हियां से निकल ले, हियां से निकल ले ताई। तोर हियां कौनो जरूरत नाई ना हमारे घरे में। हमारे घरे का हुआ बा, का ना हुआ बा, तहका बीच में बोले कौनो जरूरत नाई ना। निकल ले ताई हियां से। तू आए है समझावा है हमका? अरे मारी माई, अरे माई, तो हमारा बूढ़ा बड़ी डेंजरस ही है। अरे तो दीदी, मान लिया पतोहिया गलती में कह दी तो माफ कह दिया, प्यार से समझावा। तू तो भर से चूल्हा में एक लात मार दियो, कराही वराही उड़ के जाए बाहरी पड़ा। हाँ? अब बतावा भला दीदी, ऐसे करे के चाही? अब मान थई गलती होई गवा, ना बनावे चाही बिना कुछ पूछे, तो पहले में ना बता सकत रहू बूढ़ा। अब जब घरे में सुबेरे से केहू पता ही नहीं रहा तो बेचारी करबे का करे? अब जवन दिमाग में आए तवन करिस। अब नाय बताना अकिल बुद्धि बा तोहरी केतना तो का करे? खैर कौनो बात ही नहीं, थोड़ी से काम से आए रहन, लेकिन तू रहबे नहीं करी हूँ, छोड़ा जाए दिया हटावा। अब तो तू ऐसे हमार मूड खराब कर दी, अब बाद में कही हवा बताओ तो। जाए बहिनी हियां से निखरी ली, हमका इस महाभारत नीक नहीं लागत। एक बात कान खोल के सुन ले दुल्हनिया, आज के बाद से हमारे घरे में बिना हमसे पूछे कुछ कौनो काम करियो ना, एक हम बताई दिया था। बिना हमसे पूछे घरे का एक खर यहाँ से बाहर न धरियो, न एक सामान यहाँ से बाहर कहूँ धरियो। जहुली हम कौनो काम बताए न दिया, तहुली करियो ना बिना हमसे पूछे। अबहीं घरे के मालकिन हम हई, अबहीं हमार मालिकाना चले, तोहार नाय। आई यहाँ बड़ी घर संभाले वाली, अबहीं हमारे मालिकाना चले, तोहार कौनो कुछ नाय नहीं है। और ज्यादा मालकिन बने के कोशिश ना करियो, का हम बताई दिया था। बड़ी आइन घर संभाले वाली, काल का आइन का आज बिना कुछ पूछे ताछे लप से चूल्हा जलाई दी। अरे अम्मा, मान थई हमसे गलती होइगा, मुला तो इतना का करे गुस्सा कर दिया है। अब चूल्हा जलाई दिहन तो जलाई दिहन, अब ये मन कौन बड़ी गलती कर दी है? तू तो मारी एक लात तमन सब्जी कराही हो उड़ी के पारी, मारी एक लात चूल्हा उल्हा फूटीगा। कहा थई हमसे ज्यादा जुबान लड़ावे कोशिश ना करे, का हम बताई दी थी, नहीं तो हमका जानती ना है वही। आगे जहाँ कुछ बोलियो तो तार भरमंसी बिगाड़ देबे, का हम बताई देत हई। अच्छा ठीक बा, ठीक बा सासू अम्मा। चली आई मुँह उठाए के ससुरारी। ना तो इनके माई बाप एक चवन्नी रुपया दहेज में दीही, दो चक्का गाड़ियों ना सपारा इनके सबसे। हमार अकेले बेटवा रहा, हम तो कहन बढ़िया जहाँ दहेज वहेज मिले वहीं करबे बियाह। तवन मारी हमारे बेटवा की जिंदगी बर्बाद कर दी ये सब। अब बतावा बहिनी, हमारे इतना बड़ा घर दुआर बना बा, इतना खेती बाड़ी बाटे, आ तवन देखत है बहिनी, ऐसे अपने बिटिया का ससुरारी पहुँचाई दीन, झूरे झार, हमारे सर पर बोझ धई दीन। अब चली जिंदगी अब झेली हम। अरे अम्मा, यस काहे कहती, अब जवन हमारे मम्मी पापा दे पाइन तवन दीहिन। अब ये खाली गाड़ी इतना देहे हैं और बाकी कूलर, फ्रिज, एसी कुल तो देहे ना है। एटी पेटी, बक्सा, अलमारी सब कुछ तो देहे हैं, जवन अटा जुरा। अब ये खाली गाड़ी तो ना दे पाई हैं, का करे, वतना पैसा नाई ना हमरे मम्मी पापा के लगे कि तो जाए चोरी डकैती करे कहूँ। अरे तो फ्रिज, कूलर, एसी पेसी, एसे सबसे पेट भरी जात है। हाँ, का तरहु बड़ी कि हमारे पापा चार चक्का गाड़ी देई हैं, आ तवन भाई दो चक्का गाड़ियों ना दी, खाली रही चार चक्का गाड़ी दिए। अरे तो सासू अम्मा, जवन तिलकिया में 1.5 लाख रुपया देहे रहे हैं हमारे पापा, तब वही तिलकिया वाले पैसवा के गाड़िया ना खरीद पावती है बूढ़ा। एक बात कान खोल के सुन ले पतोहिया, हमसे ज्यादा जुबान लड़ावे कोशिश ना करे, हाँ, ना तो ठीक है ना हुआ, एका जान लियो। अच्छा ठीक बा सासू अम्मा। देखा अम्मा, अब तिलकिया में 1.5 लाख रुपया देहे तो रहे हमारे पापा, अब का नगदे नगद पैसा वो गाड़ियों कुल दे दई हैं। देख पतोहिया, मानत है कि 1.5 लाख रुपया तिलक में चढ़ाए नहीं, लेकिन चला कौनो बात नहीं, ओकर बात अलग बा। वो तो खाली तिलक तिलक के भावा, लेकिन गाड़ी वाला तो अलग बात ही है ना। और एक बात यह कान खोल के सुन ले पतोहिया, जबले तुअर बाप अपाची गाड़ी हमारे बेटा के दे न दई है, तबले तनिका ऐसे रहे पारे हमारे घर में। अपने हिसाब से नहीं, हमारे हिसाब से रहे पड़े, जैसे हम कहब वैसे करे पड़े। अगर रह पाओ ऐसे तो रहो, और नहीं तो जा, कौनो जरूरत नहीं तोहार। अगर ये घर में तनिका रहे के होए तो नौकरानी खान रहो, नौकरानी खान, ज्यादा महारानी बने के जरूरत ही नहीं है। अगर नौकरानी खान रहे के होए तो रहा, और नहीं तो जा भाग जाए अपने घरे। सुनियो, सुन लिहू अम्मा के? जैसे जैसे अम्मा कहत बिया वैसे रहे परे यही घर मा। अगर नौकरानी बन के रह पावा त रहा, आ नाहीं त निखर लिया, नाहीं त जा, भाग जा, भाग जा अपने नैहरे। नौकरानी खान रहे क हो त रहा, ज्यादा महारानी बने के जरूरत ही नाहीं ना तोहार। अच्छा हाँ, ठीक बाटे। गजब बड़ा धोखा दिया हमका, लेकिन अबहीं काल्हि नहीं अपने नैहरे से आए ससुरारी मा, एक्कै दिन मा तोहरे सब इतना अत्याचार मचाए दिया था। अब इतना बड़ा धोखा हमका काहे दिया, काहे दिया इतना बड़ा धोखा? ये खाली गाड़ी की ताईं, खाली यही गाड़ी की ताईं इतना बड़ा धोखा दिया थी। हाँ, अब हमार मम्मी पापा तिलकिया में 1.5 लाख रुपया दिहिन ताओ, अब का नगदे नगद पैसा अब गाड़ी कुल दे दिए, कहाँ से लाई के दिए? अरे हमारा बूढ़ा कुछ तो समझा, तिनची रहम करा हमरे ऊपर। अब तिलक में 1.5 लाख रुपया दिहिन त हमार मम्मी पापा और कहाँ से लाई के दिए? इतना पैसा कहाँ पावे? अब कूलर, फ्रिज, अलमारी, बेड, एटी पेटी, बक्सा, सब चीज तो दिही। खाली गाड़ी इतना देहे हैं बस। अब इतना सब कुछ तो हमार मम्मी पापा दिहिन, घर गृहस्थी कुल सामान दे देहे हैं, बस खाली एक गाड़ी ना दे पाए हैं बस। अब यही गाड़ी ताईं तोरे सब इतना हमका सतावत है। खाली हमार मम्मी पापा गाड़ी ना दे पाइन, लेकिन गाड़ी का पैसा 1.5 लाख रुपया दे था वहाँ ओकरे जगह ही पे। अब मान लिया अगर गाड़ी दे देते तो तिलक में 20-30 हजार रुपया चढ़ा देते, बस बात बराबर ही तब हवा, चाहे गाड़ी दिए चाहे पैसा दिए। अब जब 1.5 लाख रुपया पाए गा है तिलक में, तो का तोहरे सब गाड़ी ना खरीद सकत है वही पैसा के? अच्छा, माने फिर जवन तिलक में मिला बा 1.5 लाख रुपया, वकै चली हम गाड़ी खरीद। आखिर हमारा तो खर्चवा लाग बा, अब 20-20 ठो गाड़ी बुक करे रहन बराती ले जाए की ताईं। अब खाली उहे तिलक में 1.5 लाख रुपया चढ़ाए दीन, तो उहे बहुत होई गवा, बाकी हमार ना खर्चा भवा बा कुछ। अरे जवन तोहार बाप 1.5 लाख रुपया देहे रहन तिलक में, उ तो कब का ना खर्च होई गवा, का उधारा बाटे तिलक वाला पैसा? चली यहाँ हमारी बतावे कि गाड़ी खरीद ली। अच्छा, अब ध्यान से कान खोल के सुन ले, जब तक तोहर बाप हमका अपाची गाड़ी खरीद के ना दे दइहें, तब तक तनका यही घर मा उहे नौकरानी बन के रहे के पड़े। अगर रहे के होए त रहो, और नहीं जाए सकत है। ठीक है, बात समझ में आवा? अच्छा, ये पद्दन बेटवा, जा भैया, कहूँ होटल में खाना वाना खाए लिहे लइके। जाने भैया, नहीं तो ड्यूटी के दिया रहो, चला भैया, चला। अब जब तक एकर बाप गाड़ी लाए के ना दे दइहें, तब तक ये अपने घर मा नौकरानी बन के रहे। एकरे हाथे के बनावा अपने सब कुछ खावा ना जाए। चल भैया, चल, बनावे दे नौकरानिया का। हाँ, चलो माई। बतावा बहिनी, इतना बड़ा धोखा देहे हैं हमका। हे बहिनी, जब बियाह ना भवा रहा, तब बियाह के पहले फोनवा में बतलात रहे, त कहत रहे, "तू तो दिलबर जानी हुआ, हमारे दिल के रानी हुआ।" पहिलवा बहुत मीठी मीठी बोलत रहे बहिनी, लेकिन अब तो देखा इनके। अरे मोरी मैया हो, अब हम का करी? देखत हिया बहिनी, आज तो हमार करमवै फूटि गवा। अब बतावा बहिनी, एक्के दिन में हमारी हाल होई गवा ससुरारी में। वो खाली एक ठो गाड़ी के ताईं। अब बतावा बहिनी, कौना खान हमार मम्मी पापा कर्जा पाती लेके हमार बियाह कराइन, आ कर्जा लेके 1.5 लाख रुपया तिलक में चढ़ाए। अब घर गृहस्थी के जवन सामान पाए, एक्कौ चीज क कमी नाहीं ना, सब कुछ देहे हैं हमारे पापा। अब बतावा बहिनी, शादी ब्याह में इतना खर्चा लागत है, कुल कर्जा लेके हमारे पापा करे हैं। अब वही सब जगह उधार है, वही सब चुकावे के बाटे सबके कर्जा। अब का गाड़ियों की ताईं कही अपने पापा से, फिर से चली कर्जा पानी मंगवाई अपने पापा से। अरे भगवान, का करिए? नाहीं बहिनी, अब तो ऐसा ना करबै हम। भाई, हमारे मम्मी पापा वैसे इतना कर्जा में डूबा हैं और हमसे ना सही जाए। हम गाड़ी वाड़ी लेके ताईं ना कहबै अपने पापा से, चाहे हमका यही घर में नौकरानी बन के रहे के पड़ जाए। हम नौकरानी बन के यही घर में रह लिया बहिनी, लेकिन अपने मम्मी पापा को परेशान ना करबै। नहीं है अठन्नी का सहारा, बलम आवारा निकल गए रे। नहीं है अठन्नी का सहारा, बलम आवारा निकल गयो रे। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, देखे नहीं घर यो दुआरा, बलम आवारा निकली गयो रे। नहीं है अठन्नी का सहारा, बलम आवारा निकली गयो हो। अरे मोरी मैया, हम अब काव करी हम? हमारे बूढ़ा हमका ना समझ पाए। बूढ़ा तो बूढ़ा बहिनी, हमारे मनऊ ना समझे हमका। जा, जाए के हमारे बिटिया का आनिन के लेके आया साथे अब की। अरे हाँ, हाँ, मालकिन, सथवै लेके आउब आन के। अब इतना दिन होइगा, आन के लेके अउबै करबै, लेकिन खुश बा अपने ससुररिया में हमार बिटिया, हरदम बिजी रहत है, बहुत खुश बा। अरे तो बिटिया खुश रहे काहे ना, जब बूढ़ा बूढ़ा ठीक है और हमारे दमाद तो सही है, तो हमार बिटिया खुश रखी है ना। अरे हमका पता बा, हमार दामाद जी बहुत सही है, बहुत अच्छा है, हमरे बिटिया के बहुत खुश रखिहैं। अरे बियाह पहिलवा जब आवत रहे तो कितना बढ़िया, कितना प्रेम से बोलत रहे हैं, हम तो जानबे करी थी कितना नीक है। अब जब बियाहवा से पहिले दुनो जने एक दूसरे के पसंद करत रहन, अच्छे से बोलत बतियात रहन, तब बियाहवा के बादिया काहे ना नीक के रखिहैं? अब भाई अपने अपने पसंद का दुनो जने बियाह करे हैं तो खुश रहबे करिहैं। अब काहे ना खुश रखिहैं? जाओ, जाओ समधिन से कह दिया कि विदा कइ देइहैं, बहुत दिन होइ गवा। अब इतना दिन से हमारी बिटिया गए बा, कम से कम 4-5 दिन की ताई फिर से चली आवे नैहरे, और 4-5 दिन बाद फिर पठाई देबे। अब काल रात में फोन करे रहन तो खाली 2 मिनट बात करे रही, बस 2 मिनट। बहुत खुश होइके हमार बिटिया बतियात रही, बहुत खुश बाटे। अब कहेन चलो ठीक बा बहिनी, बप्पा बिहान तोहरे जात है, तुम्हें आने चली आयो। अरे अबहीं आधा घंटा तो हुआ था बात, फोनवा करे रहन, तैयार होइके बैठी बा। अच्छा तो अब हम चलत हई, हम कहीं बझाए ना रहा। हाँ, तबने आवे में दिक्कत ना हुए, संझा ना हुए पावे, बढ़िया सबकेरे लौट आओ। हाँ, हाँ, चलो ठीक बा, फिर चलो। आज हमारे पापा हमका आने आवत है, हमरे तो बड़ी डर लागत बा। कहूँ ऐसा न हुए हमारे बूढ़ा हमारे पापा से कह दिए कि हमका गाड़ी चाही, कहूँ मांग ना लिए बहिनी। अगर आज हमारे बूढ़ा हमारे पापा से कह दिए गाड़ी की ताई, तो हमारे पापा कौनो न कौनो खान जुगाड़ करिहैं जरूर। अगर जब आज हमारे पापा से कह दिए हमारे बूढ़ा गाड़ी की ताई, तो हमारे पापा कौनो न कौनो खान जुगाड़ तो करिहैं जरूर। चाहे जितना कर्जा पाती लिए के पड़ जाए, चाहे जवन काम करे के पड़ जाए, मुला तो हमारे पापा मना ना करिहैं। नमस्कार भैया बहनी लोगन, ई हमार नवा नवा चैनल आए और आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब करा जाए और बहिनी साथे साथे घंटियो दबा दिया जाए। तो भैया बहिनी आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अच्छी लागो तो वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए। अब मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, टाटा, बाय बाय, टेक केयर। हाँ बहिनी, आप लोग हमार वीडियो देखा करें, मनोरंजन लिया करें और खुश रहें, मस्त रहें।